हे बुआ हे, हे दतुला बुआ, ऊपरा बरड़िया चढ़ि के बैठी हिउ, बताइ दो अम्मा का कहूँ देखिउ है, हेरी थे तब से ओन्हा। तोरे अम्मा अंगना मा बैठी ही, और वही बड़कुआ का मेहररुआ बा रे झिनकुआ, और सुन, और वही कोइली हुई नरधव मेहररुआ, और तोर मझिलकी काकी, छोटकी काकी वही ही। जाई था अम्मा से काम है, हेरते रहन ओन्हा। हे झिनकुआ, अच्छा ई सरसवा मिला रिया है, जेका मिले के रहा? सारस के बारे मा हमही से सभे पूछत हो, जान परत है हमही कैद कैले आई। झिनकुआ रिया, मोबाइल के रिया, जे जियाए रहे, पाले रहे, तेका अगर मिल जाए तो बताइ दिहे लाला, मन लाग हा हमरा। हाँ, हाँ, जब मिल जइहे ओन्हे तब बताई। अम्मा तनिक हमरे वरिया मुहा करता। हाँ बोल, का कहत रहे हमरे वरिया मुहा कर? तनिक भर गोहूँ दे दे रे अम्मा एक मौनी, जाई दू ठो खीरा खरीद के खाई ली, त छिलकन नून लगाई के हमरे बहुत नीक लागत है खीरा। अबहीं भौजी लोग का गप्पा मारत ही अंगना में कोइली से और बड़कुआ के मेहररुआ से। हाँ, बढ़िया दाव है, दे दे अम्मा झट से लइ आई, अकेला खाई ली। चल अच्छा चल, दे दीत है, तीन ठौरा लाए, तीन ठौरा, हमहू करती काट दिए पातर पातर, हमहू खाब। हाँ, हाँ, अम्मा चल दे देता। टोका और, एक टोका और गाय दे दुल्हनिया तो। हाँ, तनिक एक टोका और सुनाई दियो। बहुत नीक लाग सही। हे मोबाइल हमें उहे चाही, व्हाट्सएप फेसबुक चलावै वाला मोबाइल हमें उहे चाही, ट्विटर इंस्टा चलावै वाला। ओ my God, Twitter भी ये चलाएंगी, इनके बस की बात है, उसमें सिर्फ लिखना ही रहता है। बड़की माई कह दे अपने पतोहे से तनी बच्चू पाई मारे रहे तो बड़ी स्मार्ट बने कोशिश ना करे, का नहीं के चलाए पाई है जमाना में, कहूँ विद्या पढ़े का मोबाइल चलावे मा। जान परत है विद्या पढ़े का मोबाइल चलावे मा, हाँ, नहीं तो। इहाँ देख बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, छोटे छोटे लड़के जो कलियां पैदा भए हैं ते मोबाइल चलावत हैं। तो का रे बड़को दुल्हनिया, तोर का मूड़ पिरात है, चाहती बात तो अपन ली खरीदी। ये मूड़ क्या होता है, मूड़ पिराइब क्या होता है? बड़की माई, सहियर का पतोह लाहियो, कुछ समझबे नहीं करती। कान पकड़ लिया चाही, सहियर के बिटिया से ब्याह नहीं करे चाही, बौरही होती। मूड़ पिराए का मतलब नहीं जानती है। यह जौन हथवा से छुए है, यही का दुल्हनिया मूड़ कही जात है, यह पिराए लागत है। अच्छा, समझ गए। बड़की माई, आगे धरे ही माई का करवनी, और अक्का खाई ली टमाटरिया का चटनी। वो चटनी है मेरा। चटती नहीं करे बड़की माई। मम्मी, अगर इनके लिए आप मोबाइल मंगाई तो हमारे लिए भी मंगाइएगा। हो, देखो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, चार चार फोन मुड़वारी धरे सूतई नी, और कहा थी इनका करती आई तो हमहू करती आई। अरे कोयली का फोन कई दिन से खराब रहा, एक ठो जपाट होई गया, हमारा मनई देखा ना मानुस। ओका हमरे लोग जबान दिए रहन कि हाँ, हथवा करती मंगवा देबा, कह के नरधावा के बप्पा से। बड़की माई, चिरकाहे देवरू अपन रुपया पैसा बटोरी का हमरे छोटकी बहिनिया का मुइली का फोन दे दिए रहे, हमें नहीं दे पावत रहे। अरे तो देवरे में तहार कैसे हिस्सा? और का अपने लगे धरे रहा बटोर चटोरी का अपन दे दी सो का खरीदी का। मम्मी बोल दो एक गाना और गा दें। हो देख रे बड़की माई, एक बार कहली कि तहार गाना हमरे समझिए में नहीं आवत, एक बार सुनहु चाहली। अरे तो समझ में नहीं आता है तभी तो मजा आता है सुनने में, समझने की कोशिश करने लगती हूँ। सही बात है, तू कोनो नीक के गौतियो, बहुत दिन होई गनाई गायु बजायु। फुरे कहा थी जीजी, तनिक भर काम धाम कह के छुट्टी मिला है, गाय का मन मनसाइन कह दिया था। चलो अच्छा ठीक है, गाय दी थे सुन लियो सब। हाँ, जब कहती हो तो गाय देता है। सैया न मिल्या हमरे मन के हम का करी, सैया न मिल्या हमरे मन के हम का करी। सोच रहन सैया मिली है हलवाई, सोच रहन सैया मिली है हलवाई। खाइब रबड़ी मन भरि के हम का करी, खाइब रबड़ी मन भरि के हम का करी, सैया मिले नहीं मन के। ओ, इनका सुनो, इनके सैया इनके मन के ही नहीं मिले। हो ले रे बड़की माई, ये सीरियसली ले ली, जान परत है कि हम अपने मर्द का मुहाते नहीं है। अरे, ई मजाकिया गाना हो, मजाकिया दार। सही हमार सहरवा वाली पतोहिया आधा बउरही है। हाँ, गाना सही सही वह जानी जाती हैं बगले बैठे बैठे। और गाओ, और गाओ, और गाओ। नाही रे बड़की माई, भले मजाकिया गाना हुए, मजाक वाला, बकिर तो सही यही कुल जतिया का सोचत रहन सैया मिला। बोल लियो, अब सुनो दादा। अरे दादा रे, कोयली का जवन जवन बात रहत है। सुनो बड़की माई, पूरा की रहे दिया बना सुनाई। अरे दादा, पूरा सुनाओ, पूरा, तब तो मजा आई। हाँ तो सुनो चुपाई मारी का। सोचे रहन बड़की माई, सैया मिली है बजजवा, पहिनब लहंगा रंग रंग के हम का करी, पहिनब लहंगा रंग रंग के हम का करी, सैया आई गए। किस किस कास्ट से शादी करना चाहती थी? देख रे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, फिर उ कौनो अड़गम्मा बात बोलत ही बगलिया बैठे बैठे या। हे बड़कुआ के मेहररुआ, चुप रहो, गाय लेवे दे थोरे कौर। हाँ दादा, रंग मा भंग ना डारे, सुनाई दियो। सुनाओ दुल्हनिया। हम तो सोचे रहन सैया मिलिहैं सोनरवा, पहिनब गहना मन भरि के हम का करी, सैया मिले नहीं मन के हम का करी। अब लो, सोनार भी चाह रही थी, हद है। अरे तो चुप रहो बड़कुआ के मेहररुआ, सही में नाई चाहत रही रे, गाना हुआ है। दिल की बात गाने के बहाने से निकाल रही है मम्मी, आप लोग नहीं जान पाओगी। हाँ तो जानत हो तो जाना करो, अब की सुनो कैसन चाहत रहन। सोचे रहन सैया मिलिहैं दरोगा, सोचे रहन सैया मिलिहैं दरोगवा, घूमब बुलेट पे चढ़ि के हम का करी, सैया मिले नहीं मन के हम का करी। अरे दादा रे, हो लियो। हाँ बड़की माई। चलो दादा, अच्छा अगले जमाना मा तुहे मिल जइहैं दरोगा। काहे दरोगा? हलवाई, सोनार, रंगरेजवा, ऐसा ऐसा कुल। देखो, मेरा गेस सही गया, कह नहीं रही थी कि इतने कास्ट के हस्बैंड को ये चाह रही थी अकेली। तो सुनो, चुपाई मार के देखो, एक टोका और अब की लास्ट है, कैसन चाहत रहन मने। सोचे रहन सैया मिलिहैं हीरो, सोचे रहन सैया मिलिहैं हमें हीरो, घूमब हीरोइन बनि के हम का करी, घूमब हीरोइन बनि के हम का करी, सैया मिले नहीं मन के हम का करी। करम फूट गया नरदाहे जी का। अच्छा बड़की माई, कह दे इनके मर्दे का तो करम जुड़ा है, हमरे मर्दे का करम फूट गए। चुपाई मार के कह दो बैठी रहा करें। आ चुप रहो रे बड़को के मेहररुआ, तना कुछ जनते तो चुप रहो। हाँ बड़की माई, आधा बौरही मिलल बा तुहे, कह दाई कही। बहुत मजा आई गया आज सुनि के तहार गाना। आज के दिन नीके नीके गुजरी। यही मारा।